एक बात नाई जानी हो झिनकू क अम्मा, आजकाल के मेहररुआ एकदम कूलर जैसन हुअत ही, जेकर आवाज ज्यादा और ठंडक कम रहत है। और तो और रिमोटो नाई हुअत है कि आवाज ज्यादा करे तो बंद कई दियो। जान गयन, जेतना बाहरी मेहरारून के बात करत हो, ओकर उतारा हमही के दियत हो। हमही के तू कहत हो उछिन्नी गाड़ू, एका तू नाई जान पायो। आदमी एकदम स्लिफ्ट एसी की तरह हुअत है। बहिरे चाहे केतना शोर मचावे, लेकिन घर के भीतर एकदम शांत और ठंडे दिमाग से रहत है। और चलता है रिमोट से। हाँ? पप्पा हो, हम तो रामो राम बताइत है, कलवा से गएन बियाह। बियाह के चक्कर में जहाँ बैठत है, तहाँ मुलझुलाते रहत है। बढ़िया ओका समझाई दिहन, हम कहन कल्लू भैया हो, कर्म करते रहो, फल के चिंता ना करो। से बताई दिहन, फल के चिंता ना करो, फल तो तोहरे ससुरार से तिलक पहिया डेलरी भर भर के आई। हाँ, तो मोट बुद्धि वाले मोटे दिमाग तो दीहैं। ए झिनकू क बप्पा, तनिका भर चौराहे पे जायो तो हमार क्रीम ओराई गए, ले आयो तो। हाँ, तोहरे क्रीम के ज्यादा जरूरत है, चाहे घर मा खाए क आटे चाहे ना आटे, लेकिन तोहार क्रीम जरूर चाही। हम लड़के हैं, सोए के उठब तो मोबाइल देखब, और औरतें ही सोए के उठिहैं तो शीशा मा मुँह देखिहैं कि रात वाला क्रीम चेहरा पर असर किहे है कि नाई। झिनकू क बप्पा, हमरे खूबसूरती पर काहे तुहे इतना जलन हुअत है? मने जलन काहे ना हुए, 300 रुपया मजूरी कई के आयन है, सब्जी चाउर दाल नाई आटत है, तुहे क्रीम चाही। सदिया किया रहा तब तो नाई बतायो रहा कि 300 रुपया मजूरी करी थे, तब तो कहत रहे हमरे घर दुआर गाड़ी बंगला सब कुछ है, हमें दहेज में कुछ ना दियो, खाली आपन लड़की दे दियो। अरे तो तहार बापो तो कहिन ना, हमार लड़की बिल्कुल गाय ही, गाय। और हियाँ अउते आपन रंग देखावे लागी मरकहिया भैंसियन खानी। का झिनकू क बप्पा, हमें तू भैंसिया कहे है? अरे हम जतना कही थे काहे तू अपने ऊपर लइ लिया थू महारानी? बात कही थे ना कि तुहे कही थे। हमें कहे के तोहरे हिम्मतियो नाई है। तो कहि देई तो? कहूँ झिनकू क बप्पा हाथे में सोटा ले होई हम तो। अरे नाही झिनकू क अम्मा, मजाक करत रहन। अच्छा ठीक बा झिनकू क अम्मा, हम चलित है यहीं से, नाई बात बात मा कहूँ खून कई देबे तो उहो जिंदगी भर जियल काटे के परी। मिनट रुको झिनकू क बप्पा, एक ठो बात सुन लियो तब जाओ तो। अब का होई गवा महारानी? एक ठो बात बताओ झिनकू क बप्पा, एक कमरा होए ओमा 8-10 मेहरारू रहे, और वही मा हमहू रही तो तू केका तकबो? काव कहा थियो? एक ठो कमरा हुआ ओमा ढेर के मेहरारू हुआ, तो हम केका ताकब? अरे हम लिखित दइ दी झिनकू क अम्मा, तुही का ताकब। ई बताओ नास कटाऊ, तू वहीं गयो का करे रहा मेहरारुअन के बिचवा महिया? ए झिनकू क अम्मा गुस्साओ ना, गलती से चला गयन रहा होई, गलती इंसाने से तो हुअत है, कहूँ भगवान से हुअत है। अच्छा ओका छोड़ो, दूसर बात बताओ। ठीक है महारानी, आज तो हमार इंटरव्यू लेते हूँ, देखो पास करत हूँ कि फेल कई देत हूँ। ई बताओ झिनकू क बप्पा, कौनो लड़की मुसीबत मा रहे, रात के तहार दरवाजा पीटे तो तू खोल देबो कि नाही? हम का करे खोले जाई? कौनो पन्ना मा नाई लिखा है, चाहे हमार जान चला जाए, चाहे धरती पर परलय मच जाए, लेकिन बनवारी पांड़े ना खोलिहैं। लड़की हमही होई झिनकू क बप्पा, हमरे बारे मा एतना गलतफहमी। हमरे ऊपर झिनकू क बप्पा बहुत भरोसा किहे रहन, हमार भरोसा और तहार हड्डी दोनों टूटी गवा। काव बताई, आगे कुआं पाछे खाई, बाप रे बाप कहाँ जाई। काव बताई, जब से मोबाइल चला है दिन के दिन खाली रील स्क्रॉल करत ही। इहे कुल हमरे जीव के साजिश रचत ही, कौनो माने मा हमें छुट्टी नाई है। कहूँ बैठा रहो तो कहबू काहे बैठा हो, कहूँ खड़ा रहो तो कहबू काहे खड़ा हो, कहूँ हँसै लागो तो कहबू का झूठे मुँह चियारत हो, कहूँ मायूस बैठा रहो तो कहिहैं का मनहुसवन घतन सकल बनाए हो, कहूँ दिनी भर नीक कपड़ा पहिर लियो तो कहिहैं का बात है आज केहू का देखावे क है का, कहूँ पुरान धुरान पहिर लियो तो कहिहैं का भिखमंगवन घत भेसा बनाए हो। अब सोच लिहन है अपने दिल दिमाग से दोनों, केहू कुछो कही तो हम सुनबे न करबे, काने मा रुई डार लेबे। आजकल झिनकू क बप्पा हमार हर बात तुहे बेकार लागत है। तोहार बतिये वैसे रहत है महारानी, झूठ कहत होई तो बताओ। कहत रह्यो रोटी कम खाओ, गोहूँ महंगा है, यही कह के गोहूँ बेच लिहो। अब बताओ देही मा कमजोरी आई गवा, चक्कर आवत है। 4-5 हजार के तो दवाई करावे के पड़ा, घरहू के धन पैरा होई गवा। कहा का चाहत हो झिनकू? कहाँ कहित है झिनकू क अम्मा, दिमाग तो तोहरे भरपूर है, लेकिन काम नाई करत है। एक बात जान लियो झिनकू के बप्पा, बेइज्जती उतना ही करो जितना सहइ का क्षमता हुए। इज्जत बचे कहाँ है अब? तू उबियाइ गयो है झिनकू के बप्पा हमसे, हमरे लिए तोहरे दिल मा जगह नाई है अब। अरे ऐसन ना कहो झिनकू क अम्मा, ऐसन ना कहो झिनकू क अम्मा, हम तुहसे हचक के प्यार करीत है, हम तोहरे जैसन नाई बाटेन झिनकू क अम्मा। हमरे पर शक ना करो झिनकू के बप्पा, हम तोहरे खातिर पूरा दुनिया से लड़ सकित है। तू तो झिनकू क अम्मा रात दिन हमहीं से लड़त रहत हिउ। तू ही तो हुआ हमार दुनिया झिनकू के बप्पा। इतना बाजी तुहैं झिनकू के बप्पा हम समझाएन कि खाए पिए पर अपने ध्यान रखा करो, ताकत के दवाई ले लियो, लेकिन तू हमार बात सुनते नाई हो। एक एक पौआ तोहरे मेकअप से फुर्सत नाई पाइब तो आपन ताकत के दवाई कहाँ से लियबे? एका शुरुआत में नाई जाने रहा कि शादी बियाह करब तो खर्चा लागी जरूर। ई नाई जानन रहा, जानन रहा कि भोजन खाए के पेट भर जाई, मेकअप लगाए के पेट नाई भर जाई।